हाँ, छोड़ा लाएन अम्मा, छोड़ा लाएन। अब जाई सोनरवा के बेच के आ कुछ अपने खातिर सोने के झुमकी उमकी बनवाए लेबे, तब वही के बाद जाब। हाँ, नहीं तो। हाँ, तब बूढ़ा देख के कम से कम खुश तो होइ जइहैं, हमार तारीफ करिहैं, तारीफ। देखे बहिनी, ये भी कि कंजूसी भौजिन के साथे यही तरह करे के चाहिए। हाँ बहिनी, 8000 मने हमार भइवा भेजवाइस, आ कुल खाई लीन, खाई। अरे ए छोटकी, ए, तुम्हार भौजइवा हुआँ कसी के तुम्हारी अम्मा से लड़ी रही, तुम बक्सवा उठाए के गहना जेवर का वही कर लाई आई। का करा मंझिलई जीजी, लड़त तो लड़े दी, हमरे साथे चलो, बड़कई जीजी के बुला, बड़कई जीजी कहाँ गई? चलो सोनरे दुकान पे हमारे साथे, कुछ हमका बेच बिकिन के देवाई दिया, और पूरा कुल गहना इका लौटा दिया भाई। खाली हमका कुछ चाहे लॉकेट ले लिया, चाहे झुमके उमके कुछ ले लिया, काने का बनवाई लिया भाई, बाकी कुल गहना इका लौटा दे बाबू, हमका ना चाहिए। अरे ये सब कुल गलत आय करती रे, ई भी तो ना करे के चाहिए, भौजाई आय तो ओके गहना वहना ना लिए के चाहिए तनिका। अच्छा मंझिलई जीजी, जब ई हमरे साथे गलत कर रही तब नहीं, मने 8000 रुपया हमारे हिस्सा के बता नेग चार के रख लिहिनी, त हम काहे चूकी? ए छोटकी, ए, हमार बात मान, अपने भौजइवा का गहना जेवर सब दई दे, ना दिया है नेग चार तो ना दिया है, वहाँ कुकुरी के पिलावा लई ले, आ चल बच्ची चल अपने घर मा, अपने नैहरे हियाँ बखेड़ा ना खड़ा कर, नीक नहीं लागत ही बीते। तो भौजइवा कस के लड़ी रही तोरी महतारी से, ई भी कुल नहीं नीक लागत रे भौजइवा गहना जेवर ब्याचे मैया। हाँ नहीं त जबरदस्ती नेग चार नहीं लीन जात, जब मिल जाए प्रेम श्रद्धा से वही कर लई लिया के चाहिए। तब बड़कई जीजी तुमहिन बताई दियो का कुकुरी पिलावा लइके जाई, कुकुरी पिलावा लइके जाई अपने ससुरे, तुमहिन बताई दियो। अरे ई बीत की कंजूसनी भाभिन के साथे, ई बीत की भौजाइन के साथे, ई बीत उनका जबरियन लिए के चाहिए छीन छोन के, नहीं तो दिया है तो ना जिंदगी में यहाँ। देखो दुई रोज से परेशान हन कि कुछ दई दिए तो हम जाई, कुछ दई दिए तो हम जाई, निकरा कुछ निकारे। अब का करे अम्मा, ई खातिर माए मजबूरिन के बक्सवा उठा के लइके आई गहना जेवर का, लेकिन अब तो हम बेच के अब अपनी खातिर कुछ लइन के तब्बे जाबे, तब्बे। पूरा गहना जेवर इनका ना बेचबे, पूरा ना बेचबे। बड़कई जीजी परेशान ना हुआ, खाली एक ठे कुछ तीलर वीलर बेच के अपनी खातिर बदलाए कुछ ले लियाबे। चला हमारे साथे सोनार की दुकान पर चला। ए बहिनी, तुमहू जौन कहा तू, अपना अपना फसौती, हमहू फसौती, अपना अपना जाए रही, हम ना जाबे सोनारी पुनारी की दुकान पर यहाँ। हाँ नहीं तो ई भी के नौटंकी फैलई हो, जो जानी तो हम अउबे ना करी तुम्हारे साथे, तुम्हारे नैहरे। चल रे मंझली, बैग वैग ले बच्ची, हम पंचे जाइत है। इनकी महतारी, इनकी भौजाई वरी मार लड़ती, आ अपना कहिया इनका लाग नेग चार कहिया। ए बहिनी, तुम तो हमहू फंसाए रहे बीच में, बदनामी करवाए रहे। का कही तुम्हार भौजाईवा कि जेठनीवा वहीं मिली हैं? का कही जेठनीवा मिली है, का कही? आ जो नहीं देती है तो हमार जेठनीवा मिली कौन बात है? लावे, लावे हमका जौन कहे तो हमसे तो इनका हम जवाब दे भौजाईवा कहीं। लड़ाई दुई जनी सास पतोह है, लड़ाई। हमारे साथे चलो, हमारे साथे चलो सोनारवा के दुकान। ई ठई है अपने गाँव लगे पुल लगे दुकान, गाँव के बाहर नहीं, गाँव के अंदर अंदर है। चलो, चलो, ई ठई बदला ली चले, चलो, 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 चलो। ए, दई दिया नंद, नहीं तुमका हम नंद न देखब, न पंद देखब। हमार बक्सवा गहना जेवर का जौन लइके जा तू दई दिया, चुप्पे चाप दई दिया, नहीं उठा उठा यही ठे पटकी दिया बे तुमका बहिने हम, हाँ। अरे भगवान रे भगवान, हमार पतोहिया का हमार बिटिया का मारे न दिए। ये बहुत चंडालिन हरामखोरी कमनई न। हम जे जानी तक ही बरही छठी मैया नेग चार में इतना बवाल होइ जाई, तो हम अपने बेटवा कहिया बोलाए ले, बोलाए पहिले वैसे। मुदा हमका नहीं पता रही, ये चंडालिन, ये चुड़ैल ही बीती करी हमारे बिटिया के साथे। का कहे भौजाई, का कहे, का कहे? तुम हाथ लगा के दिखाई दे, तुमका हम दिखा दे कि नंद कौने पल्ले तुम्हारे परी, कही भी कि नंद तुम्हारी मिली है। हमका हाथ लगावे कौनो जरूरत नहीं ना। हमार बक्सा दे दियो गहना जेवर का, ओके बाद हम जाई कुल लइके रखी। तुमका लिया का नेग चार का बड़ी शौक लागे ना, तो अपनी महतारी से बनवा, अपनी महतारी से गढ़वाओ, हम न देवे अपन एक चीज बात। ए छोटकी, ए छोड़ी दे बच्ची, का ये तमाशा लगा? टोला मोहल्ला के तोरी देखे लागो दे निहारत वैसी से सब। का कहा तो यहाँ के बिटिया आई अपने नैहरे लड़ाई। बड़कई दीदी तुम बोले ना, अब की हम लाइन के जावे, मने लाइन के जावे, हरदई का नाटक इनके पंचन का है, हमारा हक है। चाहबा ना तो आधी प्रॉपर्टी बटाई लेबे, प्रॉपर्टी समझे कि नाही भौजाई, सुन लियो कान खोल के, आधी बटाई लेबे। सरकार नियम का दीस कि बिटियन का आधा हक को, आधा हक को, कब्बा कुछ नहीं निकलते तुम्हारे पंचन के हाथ है, आधा हक को आधा बटाई लेबे। आधा बटाई जाए बाद में, यहाँ पहले हमारा गहना जेवर हमका लइके दिया, आधा बटावा के अपने महतारा महतारिन से बटवायो। कैसे छीन लिहा, कैसे? हमका एक गहना यहीं से दे दिया, छीने छोड़े जरूरत नहीं, बाकी कुल ले जाओ। हम जाई त अपना कहिया कुछ गढ़ाई ले आबे, ओई के बाद जाबे अपने नैहरे। हमका तुमका कुल पूरा गहना ना चाहिए। धरा तन ले लिहो गहना जेवर, गहना जेवर लिया को अपनी महतारा का लिया जा, भौजाई का नहीं। कैसे का लइके भाग लिहो, मने हमारे गहना जेवर जाती ब्याचे नानी बनी, जा अपने ससुरे के गहना जेवर ब्याचल जाए। ससुरे के ब्याचे के होइत ना तो हम नैहरे ना आइत, अरे भगवान, हमारी जेठानी होरी देखती, सब जनी का कहती होइहैं कि इनके बिटिया आई है नैहरिया लड़ई। हे बिटिया, लड़ू ना बच्चा, बिटिया लड़ू ना, इके गहना जेवर दई दे, नहीं बवाल फैलाई दई। आई भइवा तोइका हम कुछ गढ़वा के जरूर लइके हम खुदे अपने हाथे से हुआ बा, हमारे लगे 1 रुपया नहीं ना। जा बिटिया, दई दे, एका गहना जेवर दई दे। अम्मा, तुम तो बोले ना, तुम चुप्पे चाप खड़ी रहो। तुम हरदम ये इतना कह दिया तो फिर हमारे ससुरे तक का कहू झांके नहीं यार कुछ दिए। ऐसी लाता लिया जा अपने भाई भाई करन से, अपने महतारिन से, हमारा ना लिया ऐसी लाता ही। अच्छा, तो छपरा पर लइके बैठ गए, छपरा पर हम आई नहीं सकी थे। अबे हमका जाने नहीं ना, कतनी कूद फांद उलल फांद कर लई। जब कूद कूद उलर उलर के हम अयोध्या जी के मंदिर में झंडा गाड़ी दीना, उलर के एकदम से बैठ के जाएंगे, तो ये छपरवा का चीज है? आओ, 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 लइके देखा तो तुमका हम बताई, आओ। ये आए गए, अब तो छोड़ा के लाइन के जाबे। देखे तुम कसक पार पौतू हमसे, हमसे पाला पारा तुम्हारा, हमसे। कंजूसी ने भौजाई। चुप्पे चाप छोड़ दिया, हम ब्याह तो ना, हम ब्याह से एको गहना जेवर न देबे, चुप्पे छोड़ दियो। चली जाओ यहाँ से, ना गोइठा नहीं आवे, यही छपरा पर से तुमका हम ढकेल दियाबे। हाँ नहीं तो भूल जाबे कि तुम हमारी भौजाई आई हो। चली जाओ ना, दुई पटकना लगौबे यही ठाई से। तुमहू चली जाओ, नहीं हम भूल जाबे कि तुम हमारी नंद आई। ई ठाई चली जाओ, नहीं दुई नहीं हम चार पांच पटकना लगाई दियाबे। कैसे छोड़ाई है हमसे, कैसे, कैसे छोड़ाई है? छोड़ाई के दिखा तो, तो छोड़ाई के दिखा आज। अरे दादा रे दादा, लड़ाई बंद करो, दुई जनी बहिनी होरी, बंद करो बच्ची होरी, बंद करो। हमका देख देख हमका बड़ी रोवाई छूटत कि आज हमरे यहाँ नेग चार खातिर लड़ाई हो रे भगवान रे भगवान। रही जा, अब तुमका हम ना दिया, नंद ना फंद, अब तुमका हम दइन दे दू चार ठैया खाए भर का खुराकी। हे भगवान, बड़काई जीजी, हरिया छोटकी का भौजाई कहूँ सही में दू चार हाथ न लगाई दे, बड़ी बेइज्जती होई, बेइज्जती। हमहू पंचहियान बिना मतलब कहीं है के नैहरे, इतना नहीं जानित रहन कि के नैहरे में भी के लोग। यही खातिर जब इके नैहरे में पाँव रखेन, तो हम कहन गाँव तो बड़ा नीक है, तो छोटकी जान तो का कहत है? हाँ, का कहत रही? अरे कहत रही गाँव तो बड़ा नीक है, लेकिन मनई नहीं नीक है। नाही बच्ची, सही मानी गन, सही मनई नहीं नीक है। का जानी एके घरहिन में कत्ती लड़ाई हुआ, यही तो ये लड़ंकी बाज है। रही जाती हमका मारिया तुम हमका, अब्बा हमका जाने नहीं रही जा, तुम ले लियो अब हमसे प्रसाद। हमका मारा चलियो तुम हमका, हमका अब जाने नहीं हम कह बीत की हन। बहुत हमका मारिया, अपनी नंद का मारिया, अब की तो हम गहना जेवर गुरिया जौन नेग चार मन होई लइके जाब। देखे तुम का कर ले तू, तुमका चाहे कूटे काड़े पड़े। भूल गए ना अब हम कि तुम हमारी भौजाई आए हो। हाँ, हरदई का यहाँ नाक लिहाज करके चली जाए थे, लेकिन अब की नहीं, अब की नहीं। अरे दैया रे दैया, बपैया, अब ना मारो, अच्छा, अब ना मारो, अब ना मारो। ये छोड़ दे बच्ची छोटकी, तोहू का अपनी भौजाई का मारत, सब तो टोला मोहल्ला तमाशा देखत। वही लाके नानी हैया कूटे काड़े लागत है। नहीं, आज हम इनका कूटी काट दिया, या तो हमारा 8000 रुपया नेगे चारे के दे दिए, आ या तो कुल गहना जेवर हमका बेचे दिए आपन।